मछरी कहे रहे, मछरी खाबा का तू सब? अरे यार, मछरिया तो बहुत है, लेकिन खाए के मिलता ना। बनवाई दी 5-6 किलो। बनवाए के तो मजा आ जाए, सरवा संझा के खम्मा सम्मा आवत जौन। आज ला 2-3 हजार रुपया और चौचक जौन की आज पार्टी मनावल जाए, हाँ? अरे भैया, बम्बई पैसा एकदम, सब पैसा तो हम जौन पानी में उड़ावली जल्ला। यार, यहाँ तो एक पैसा बिना तबाह है हम सब। ये 2000 रुपया ले ला। तो मछरी खाए को 5 किलो ना, 5 किलो मछरी और पैसा दे देला। दारू आरू लियावा, बियर इयर, मारल जा मस्त। अरे भैया, तब तो मजा आ जाए। रखा पैसा एकदम। अरे भैया, तनी कायदे से बैठा, जवन आज जूता पहिरे है, जूतवन जवन निकाल दे। ठीक है भाई, तुम्हारा सब देखा, गिरे मत। ले, जूता निकाल देती तुम्हारा। सब जाना था बम्बई से कमाई के आल है जवन। हम थोड़ी ये जूता नहीं निकल गया। और बतावा, बम्बई के का हाल बा? बड़ी गर्मी पड़त है यार यहाँ। बम्बई हमार बहुत बढ़िया रहा। कौनो काम धंधा ना रहा, बस खाली बैठल रहा। आराम से बैठल रही, आराम से चाप के। अरे यार, वहाँ मत अगर हम सब मेहनत कइ देई ना, समझ ला कि 50 छुई देवल जाई। हाँ, देखा था मोबाइल 50,000 का। मोबाइलिया देख के समझ सकत एकदम हाई फाई। देखा था, ये एप्पल का मोबाइल है। बात समझे था? 50,000 से एकर समूह शुरू होला। हाँ। ला भाई, तहूँ सब देख ला, नहीं कहबा कि यार दोस्त देखावत ना है। बम्बई से है ना, हम मोबाइल तक ना छुअत। हाँ। सही बोलत है। का कहत है यार, हमने करेक्टर के ऊपर शक करत है। अरे यार, जितेंद्र, तू कबो बम्बई आ मरे, तब तोके देखाई अपन जलवा। तब का, तू नहीं मरते गाँव में रहे वाले यार, का बात करिए। आ तब बम्बई तोके देखा दी, जुहू चौपाटी मार एक मार। बात समझत है? के बारे में का बताई, एक बार हमरे संगे चल। हमरो बहुत रुपया कमाला बम्बई बच्चा, यही ना। अरे यार, हम लोग के लिए आज चलते तो मजा आ जाए। 10 तारीख के, ये 10 जून के ना, यहाँ फ्लाइट का टिकट है, ठीक है? बहुत ठंडा ही मिली बच्ची, तोरी जो शकल हो ना, अभी सावर सावर लौकत है ना, एकदम अंग्रेजन मती में। अरे भाई, अरे तू भाई, तू बम्बई जा ही ना सकते, मेहरारू छोड़बे ना करबे, यहीं रहबे गाँव में। अरे तो लिया चल सकल मेहरारू। तू चल, हमरे फ्लैट में रहे, चल ले, तू चल। चल, अच्छा, तोर 10 जून के हमार टिकट है, तोर 10 जून के जो है ना कि टिकट बुक कर देती, तू हमरे संगे फ्लाइट से चल, जल्दी। ए भाई, तू चला, हम जुगाड़ करे रहा, तोरे पीछे हम आई। हम ना अच्छा, रुका। परेशान हो गया। घर से फोन आवत। हाँ बाबू, आवत ही, आवत ही हमने। चला, यही लागे देखाई जाइए, नाने कितना। चला, ठीक है, आवत ही बस। ए, चल बा मर्दवा, बुलावत हन बाबू। ए, चला उनकर घर। यार, रोज के टिक माराला, रोज जरा से इधर उधर बैठा उठा न दिए, हमेशा चिल्लाते रहिए। उनकरे लगवा बैठा तबे ठीक है, हैं? चला, बतिया सुन लो, उनका कहत हन ना, सुन लो, फिर ओकरे बाद अरे भाई, पुरान मनई हो, तू सब टेंशन अरे भाई, हमने हाँ। जाने। तई देखा भाई, ध्यान दे तू सबे। चला, हमने कहा, चली तई बम्बई देखी आई, घूमी आई। पहले अपन जूता हो। ए, मुकरत जिन जाए, 10 तारीख के टिकट है, ठीक है? हाँ। नहीं भाई, हमने हाँ। लिया चला। चला, लिया चला, हमार तोही सबे हमार भगवान है। एक महीना तो हम सबके यहाँ रहा के रहा ना, तो एकदम मारे ले उपद्रव मचाई देले। कहाँ लुखड़ा ऐसे घूमत सारे? चार दिन भर आए, एक के न काम न धाम करत है, खाली घूमते हैं दिन रात। है, गोरू दूचे हैं, भैंस हैं, तनी चलाए उलाए देवे के। ना रहत है हम समय से, तनी चलाए बोर ओर पियाई दे, अलगाई दे, लेकिन सारे पता ना चलत है कहीं कहाँ है घूमत, हैं? समझ में ना आवत है। कहाँ गए हो? हाँ हो बाबू। हाँ, आ गया लखारा है घूमा करते, घूम घूम आ गया। तन्नी से चल घूमे न देबे। अरे दिन रात तो घूमता बा, तनी से का घूमत है? का बतिया? हम तनी ना आई, गोरू के हुआ ऐसे मरे, हैं? एक महीना बदे तो मर, सुना पहले, एक महीना बदे हमने बम्बई से आई थी, ये कोवर करी, ये भैंसी के देखी, बताओ। 40,000 रुपया देले कम, हैं? अरे, तू अपनी जगह हुए, लेकिन ना है समय पे तो गोरू के हुआ है, उन्हें सबके तनी पानी डाल दे, ए, तू छोट है ना? हाँ? जाके कोर वोर डाल मर्दे नहीं तो। समझा ना काम हम करी। ए भाई, देखा, ये कई टिटिम्मा हमसे होई होई ना, समझे? तब का यानी हम होई? छोट है तो कौन करी हम ही? अरे यार, जा तू कोर वोर डाला ना। हमसे ना होई, हम देखा पैसा देले 40,000 रुपया, एकरे अलावा हम कुछ करब वरब नहीं। और हम खपड़ा न देत हई, हम पैसा देत हई यार। खराब कर देते हैं यार, तू सन। ऐसा करा ना। तो गोरुअन उहे 40,000 रुपया खाई है। यार, इनके मुँहे मत लगा, तू चला, हम तुम्हें बतावत हई। जा, जा। रुका, हम तुम्हें एक आइडिया बतावत हई ला। ऐसा करा ना, भैंस के बेच देवल जाए, न भैंस रही, न कोवर करक परी, न हमने काटा करक परी। सही कहा। बात समझा था? हाँ, पैसों दे कमो करा। हाँ, ये वही हो, हम सब एसी में रहा, सुना, घर में मत जा। अब चला पहले एक व्यापारी देखल जाए, ओके, ई भैंस कैसो भी हटावा, ई जब तक भैंस रही, बुढ़वा हमने के चिल्लात रही। अरे अब हमें कुछ अच्छा ना लगत है, भैंस जल्दी से हटावा यहाँ से। चला, चला, व्यापारी खोजा और ई भैंस हटावा यहाँ से। जाते हैं। तू बोला मत कर तो पहले, बस ऐसे शांत से बैठल। कहाँ जाती, कहाँ नहीं, तू सब चिल्लाल करल हमेशा। हमने कहाँ जाती, कहाँ नहीं, तू टोकल है। बहुत अच्छा काम करे जाती। जा, जा। चला, ओए भाई, चला। दर्शन वर्शन ना भर करो, लगत हो आज इसमें जाए फिर का हमके? कहाँ गए भैंसिया यार? ए, का बजी, का बजी, का बजी? जाए भैंस कुल उधर है भैया, और हरा है जा। उधर है? हाँ, जा देख लिया, गाय भैंस। हाँ भैया, कहाँ देख भैया, देखत रहे हैं। का हो रहा? अरे यार भाई, देखा आज सही से, मोल भाव देंगे तो काहे ना बेचाई? चल जाओ इधर से, मालिक हम आई कि तू है? ये पिटाई का थी ना, मालिक हम है, जो हम कब को हुई? अब भाई बताओ ना, पिटाई ज्यादा तब बताए। का भैया सब? का भाव बा यार? लेकिन ऑनलाइन उतना 3000 रुपया देत रहे। क्या? हाँ। अरे भैया, 10 रुपया दूध एकरे मिलते हैं। 3000 का ही है यार, लेकिन 3000 ना भाई। अरे भैया, तब न देबा? ना यार, 35 नीचे ना हो भाई। तब न देबा? ना यार, 35 नीचे ना हो भाई। ना भाई, तो सौदा ना पति हम जाते भाई। दे दे, दे दे। नहीं भैया, जाए तो पानी निकासी, पानी। अरे भैया, तू व्यापारी है का भैंसी के? हाँ, हाँ भैया। भैंसी के व्यापारी है? कहियो ले ले। मिल जाई, कागज तो ले रहे हो। अरे यार, हमने के एक भैंस के बारे में बताया यार, सुन। अरे यार, एक ठे भैंस है और एक ठे पड़वा, ठीक है? ओके बेचा चाहे, चला देख ले, फिर तब ओकरे बाद जौन दाम काम लगाए, ठीक है? चला आवा। चलो भैया, देख। चला भाई, भैंस देख ले। हाँ, हाँ, भैया, आवा तनी देखा था। चलो। मेरे साथ लिया, चला, चला। हाँ, आवा, आवा, ये साथ, साथ। अरे का यार, कौने रास्ता से लिया यार तू सब यार? देखा भाई, तू सब बेचे वाला है? हाँ यार। कि लूटे उटे वाला ना है ना? नाही मर्दवा, हमने खुद सोचा थी भैंस कैसे हमार तो पर बिचार है यार। एकदम हमने उससे परेशान हो गया लैला। बाबू बढ़िया हो। जल्ले, ठीक है ना? अब ऐसे अच्छा मौका ना मिली, निकाला हटावा एक। एके हटाई देवल जाए। ए व्यापारी भाई, आवे। अब आओ, अब आओ। देखा, ये भैंस हो भाई। इधर ये पड़वा। हाँ, ये पड़वा है, ये भैंस हो। अब दाम काम यही के लगावत हो। बरसात ना है ना? नहीं यार, एकदम गऊ हो, गऊ। बात समझत है? एक बियान भइल है। हाँ। बाकी के देखा ये। पहला बियान है, ये समझ ले, दूध के तो पूछा मत। बस हमने सोचा थी कैसे कि हमने बेच दी भाई, हमने काम करा ना चाहिए थी कुल। यार, जीव के कबाहट रहला यार, ये ना। कितना दूधवा देता हो? दूधवा यार, दिन भर में मिलाए के 10 लीटर देता, 5 लीटर ये बेला, 5 लीटर वो बेला। दूधे के तो पूछा मत, एकदम इतना अच्छा दूध देला, पूछा मत। रेटवा का भाई? रेटवा का भाई? बाबू, हमने 50,000 कहत रहे, बात समझत है? 50,000 का दाम लगा। 50,000 भाई, तब कुछ अरे, तोरे पास कितना हो यार? अरे, हमरे लगे होई, 20,000 होई। अरे भाई, जल्दी से दे, खूटा छोड़ा, समझ ला? तू 20,000 दे दे, हमें बहुत जरूरी है भाई। नींद रही ना, हमने दिमाग खराब। हाँ, वो माई का ऑपरेशन करावत हो ना भाई, जल्दी से दे, 20,000 रुपया हम लोग सबके हॉस्पिटल में जमा करा के आओ। चला, छाए बैठा, बहुत घाम हो, ठीक है, पैसा वाली बात है, छाए रहा, ठीक हो। बैठा, बैठा, बैठा एकदम। तो दे दिए तो। व्यापारी भाई, सही दाम दे दे, लेके जा। हाँ। अरे दुनिया भरे का कबाहट मत बतिया ना, ये इन्होंने हम रखा चाह। जल्दी करा यार, हम सबके बहुत अर्जेंट है, बात समझत है? भैया, 5,000 लग गया। अरे यार, हम 20,000 बोल सकते, हम 5,000 किमावत है यार। अरे भैया, और हम ट्रांसफर कर देती ना मोबाइलिया से, चलावाला फोन पे। निकाल भाई, बात चल गए। तू 5,000 पाया ना? हाँ। हमरे में भर दे, हमरे में। हाँ? हमरे में। रुक यार, तू 15,000 लेबे, हम 5,000 लेब। देखा भाई, हम एक जने में ट्रांसफर करो 15,000। तू हमें करा। भैया, शांत हम बाद में करक पड़ी। हाँ, तू चल। ठीक है। भेजा। 15,000 ट्रांसफर करा भाई तू जल्दी से। फोन पे कि गूगल पे? अरे तू कौन चलावला? हमारे हम दोनों चलाई। दोनों हमरो हो। नंबर बोला, नंबर बोला फटाक से मारा। 84 00 85। दीपक राजभर? हाँ। भैया, भैया। हाँ, आइए। चला, अच्छा, ठीक है। सब ले छोड़ ले। भाई से खूटा छोड़, छोड़। देखा, हम अकेले आ ली, ठीक है? हाँ। और जाती रहो, पिकअप उकअप लेके आई, लड़ाई इकट्ठा लगा। चलो, ठीक है भाई, अब हमने काम खत्म, अब तोहार काम हो, ठीक है? ठीक है, ठीक है भैया, ठीक है, तू अपन अथुआ कर। जल्दी है, का हाँ, चला, ठीक है। नालायक है एकदम। सारे बुराई दाई खटवाई आवत है। मार फंसा देउगा। सारे खेले देखा कहाँ है, पता ना चलत। अकेले खेती करी, ये दोनों हैं खाली फैशन में चूर हैं। हैं? इनके गोरू चौगा है, न वही के देख सकत हैं, न खेते कियारी जा सकत हैं कि हाँ, चली देखी का करत हैं खेतवा में, का ना करत हैं। हैं? बुराई दाई, बुराई के हड्डी। भैंसिया हमार देखात नाहीं हो। अरे कहाँ गए? चरावे तो नाहीं गए। बोले रहे तब तो ले तो ना गए चरावे। अरे बाबू, भैया, भैया, सब जने बैठ गए। बेच दे? हाँ। अरे बाप रे बाप, हमार पूरा संपत्तिया बेच देहन। अरे राम राम, बतावा, इन्होंने बम्बई से आलन सारे, 40,000 कमात हैं ससुर लोग के महीना, हमार भैंसियो बेच के जेबा में ले लेते हैं। अरे राम राम, मारे न एकदम सोरियो हमार धोई देहन। अब बतावा हम का करी? अरे बाप, सारे एकदम न कौनो न करसी के न काम के, घरों को उर्दी जंगरे में डाल देते हैं एकदम। पता नहीं, अब बतावा हम कैसे कैसे कई के भैंस जुटाए रहे, सारे अइले दोनों, 4 दिन में या भैंसियो हमार चोराई। हे राम, हे राम। जा ससुर लोग के, करत है वैसन भरत जइबे। हमार तो धीरे धीरे अब बीती गइल बा, अब झंकत जा अपने भविष्य के ससुर लोग के। तोहार सबकर कैसे बेड़ा पार होई, अब भगवाने पर जनी। हमार तो बीती गइल। ना, 200 में ना, ये बहुत अच्छा बीनत है। 200 में ना, हम 1.25 रुपया लेत हन। हाँ, तब ना कर दी।